अरे झिनकू क बाऊ, चलते हमहू जौन बा नरेगवा में कमवा के आइत, कंची पैसा कमाए आइत। देखते है पैसा ठठाला पड़ा है। हाँ, हाँ, काहे ना, नरेगा में कै आवो, नरेगा में कै अइबू तो जाना तो बहुते रुपया कमाबू और रुपया रुपया होइ जाए। आ चलो एक दाईं वहीं में कमाए लेओ। नाही हो झिनकू क बप्पा, ऐसन वैसन बात ना हो। आ देखत है सब मेहररुए त हैं, देखो कैसे भरी हैं, जात हैं, सब बैठी हैं इतने मजे से, कौन काम हुआँ करे क हो? ए बैठी रहत ही, निहार ओहार करत करत चल पड़त ही 2 घंटा ताईं। हाँ, हाँ, चलो ना, चलो। अरे मेहरारू बहुत काम कइ लेत हिन ओमे, और तोहरे लोग के कौनो कमवे ना देखात है। तोहरे लोग से कहि देउ करे के ना, तब्बे देखो, जाओ पहले उहाँ तक का। हे जिज्जी, हे जिज्जी, हमहू चलबे, हमहू चलबे तोहरे सथवा मोर जिज्जी। हमरो जानत हू आजकल पैसा देखते हो का परा बाटे, निरहू हैं कमाई ना चाहत हैं, अठी कलुआ बाटे ओका दिन भर पैसे चाही, पैसे चाही, कहाँ से लाई ओका पढ़ाई लिखाई पैसा जिज्जी, लाए ना पावत है। जिज्जी अगर चलू तो हमहू के लियाए चलू मोर जिज्जी, हमहू तनी 2 रुपया कमाए लेबे। अरे काहे न लियाए चलबे, चला वह निरहुओ के हम लियाइब की। चली तो पहिले प्रधान से जाई बतिया कई के आई, देखी प्रधान का कहत हैं। जल्दी से तो हम्मे लगइबे न करिहें। अब देखत हूँ कहूँ मिलत हैं, का हो बड़की भौजी, का हो बड़की भौजी करत हैं। मैं कहिए तुहिन हऊ अब हमें काम करे ताई, देखो का कहत हैं। नाही जिज्जी, ऐसन बात ना हो, जब प्रधान से कहबू कि जानत हो आजकल पैसा वैसा खठाला पड़ गवा है, पैसा ना बा, ऐसन ऐसन काम बाटे, प्रधान लगइहें। प्रधान ऐसन वैसन मनई ना है मोर जिज्जी, प्रधान बहुत बढ़िया मनई हैं, बहुत बढ़िया लगाए देइहें जिज्जी। अरे सब केहू सोचत हयो भौजी, हम्मे केहू सोचतै ना हयो। ए हमहू त यही में हई भौजी, ए कमाए के लाइब 2 रुपया तोहरही सबका देब भौजी, कहूँ हम लइके चला ना जाइत। आ तोहे लोग हम्मे ना सोचत हो, हमहू कहूँ कमा धमाए लेई। अरे काहे सुखे भैया ऐसन वैसन बात करत हयो? अरे जब चलब भैया तो सबका लियाए के चलब, ऐसन ना हो जैसन सोचत हयो। ए नमो ना लेत है, तू जानत है हम सोचते ना हई। पहले प्रधान से जाई बतिया करी कि हमरे लोग आठ लोग हई। अब आठ लोग के बात कई के आई, देखी तो का कहत हैं। अरे के आठ लोग हो भौजी? के का आठ लोग गिनाए ले हो? सबसे पूछे हो सब जाई? पहले पूछ लेव ना, सब जाए वही चाहत ना। सुखवा सही कहत बा, सही, केहू ना जाए चाहत। तोका का पता, तू तो जानत हो सब चल पड़ी हमरे कहे, अरे तोरे बिकान बचल पड़ी। जाए के पहले पूछो तो सबसे, पूछो तब जनिहो कि के जाई के न जाए। नाही हो बड़े जनी, ऐसन बात ना हो। जिज्जी के का कहत हईन? अरे जिज्जी कहत हईन, एकई जिज्जी का, ललकी जिज्जी का और उनके आदमी का, हमरे लोग का सबका तो कहत हईन, निरहू हईन, आप हईन, हम हई, सुखे हईन, होई ना जाब सब जने होई मिलके, बहुत जने हई। अरे कलुओ तो बाटे, कलुआ अब जहाँ जा पिछियाए जरूर, तो जाए अपन 2 ठो रुपयो कमाए ले, का होई, अपने पढ़ाई लिखाई पैसा निकाल ले, ओके बाद कई लेबे, पिछियाए जरूर दू दू छेका ढोए तो हमरे सथवा सथवा। अरे उ जात है। अरे तू तो ऐसन बात केहू चलत हऊ, अब कलुआ से तू माटी ढोआवे, अब कलुआ न ढोए तहार के ढोए? अब वही से तू ढोएबू और के तोहरे रही ना गबा ढोवे ताई। नाही बनवारी भैया, तू जनतेव ना, भौजी सही कहत हईन सही। अरे कलुआ का करे घरा बैठ के, और सथवा चले जरूर, अब मेहनतिया करे, और जब बतिया करे रहिए भौजी, आ 4 रुपया पइबे त करे, अब मेहनत करे का मतलब बाटे जब रुपया न पाए तो। हाँ, अब देख लेव, इनके देख लेव, सुखे भैया कैसे बतियावत हैं। वो बिना गए माने, बिना गए कहिए और मानत है, जाए जरूर, हमें पता हो ना। अरे पहले निरहुए जातेन तो जौन बतियाए लेत हो, पहले निरहू से तो पूछो, निरहुए न जइहें, हमें मालूम बाटे निरहू न जइहें, निरहू जाए वाला ना हैं। एक दिन हम और कहत रहन, कहन कि नाही, हमें ना कमाए के बाटे, तो लोग जाओ कमाओ, तो हम ना बतियाने हैं। अरे कहब, और ना दखिनहा कहिए उनके गर्ज के, एक दाई हम कह देबे, जइहें तो जइहें। अरे मोर जिज्जी, कैसे निरहू न जइहें? तू कहो तो एक दाही, देखो तो उनके हम हुरमतिया उतार लेई न जाए तो, उनके न चुलपोतनू का हम बताइब न जइहें। बड़ा घर में बैठे चाहत हैं, जौन निक निक सबेरवा से खाए चाहत हैं, उनका हम खियाइब तब, खियाइब मेवा खियाइब। अबे मोटका कहे नहीं है मोटका, देखत है ओ भैया लोग, तोहरे सब देख लेव। ए मोटका चल पउहे न रहे, और जइहें ये माटी ढोवे, माटी कई ठो ढोई लेइहें, आ जाए देव हमार का लागत हो, कमाए के लाए हमहिन के दे, कमात तो मोटकी कैसो। लेकिन भैया लोग, तोहरेन लोग बताओ, मोटकी कमाए पाए? हमें तो ना लागत बाटे। तब भौजी का खड़ी हऊ? अरे चलो बतिया उतिया करो, देखत हो बस अब चला जाए तो अकेले अपने सब चलब। बहुते दूर बाटे उतलवा, बहुते दूर बा। हम देखे है हुआं तक जाए के मन ना कहत है। अब बस सब मेहररुए रहिए, सबके सथवा सथवा चल पड़े खोए। देखत हो सब बहिन सोचतात हैं, जाओ बतियाए आओ। अरे सोचत त रहेन है, सोचत रहेन जाई बतियाए सबके सथवा चल चली, नहीं तो अकेल पड़ब, अकेल के जाई, अकेले जाए वही के मन करत ना। आ जाब हुआं पगलवन के नाही अकेले हम। तो हम जात हैं प्रधान के लगे और जात हैं बतियाई के आवत हैं। तोहरे लोग जाओ, तैयारी करो, ठीक हो? प्रधान मना ना करिहैं, हम जानत हैं। प्रधान आज तक हमार एक्को बात मना करे हैं? अब कहि देई थे, तुरंते सुनत हैं। बहुत बढ़िया प्रधान हैं, बहुत बढ़िया। ऐसन प्रधान उरधान ना मिलिहैं जल्दी से। अरे जिज्जी, जिज्जी, उहै कलोनिया ताई कहिउ है, देखा प्रधान एक्कै दाई कहिउ है, तुरंते सुन लेहेन। कहेन कि हाँ, सही कहत हउ दुलहिन, तोरे कलोनिया ना मिला बाटे, कलोनिया देब। देखो, तुरंते सुनेन है। अरे, उ केतना सार सही बाटे, केतना गलत बा, उ हम्मे पता बा, तोहका का मालूम बा? उ सार केतना सही बा। अरे, कलोनिया देत काहे ना सरवा? जनबे करत हउ, जब सरकार कहे रहा देइ के, देइहें कैसे ना? अब्बे ना देते ना, तो ऊपरा चढ़ाई कइ देइ, जाइत रपट लिखवाइ देइत, एक ठे चला जाते जेल में, यही के नतवा देहेन है, ना तो काव देतेन। तू तो झिनकुआ के बप्पा केहू से ना भल रहत है, केहू से। जेका देखो सबके बुरइये करत रहत हो। जब तू ऐसन बुरइये करत रहत है, ऐसन सोचत रहत है, तबे तोसे केहू भल ना रहत है। इहे बात रहत है झिनकू के बप्पा, हम जानी थे तोहार बतिया। तोहरे अंदरवा ना, तोहरे अंदरवा घमंड भरा रहत है, केहू से ज्यादा मिलबो ना। जाओ, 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 तो तुहूँ अब्बे जान लेबू ना, हम्मे का करे? घरे जब अब्बे मुँहा बनाए के अइबू, तब पूछब कि का भवा, तोहरे घमंड ना रहत है, तब का होई गवा तुहैं? नाहीं हो भौजी, प्रधान तो ऐसे हैं जैसन बनवारी भैया कहत हैं। एक दिन हम गए रहेन हैं, हमार सुनेन ना। हम कहेन, "प्रधान ऐसन हौ, हमहू के लगवाए लेव," लेकिन प्रधान सुने ना है ना, हमें पता हौ। के जान भौजी, तोहका देख के ना प्रधान जानिन जाए कि या हैं, इनके जान सुनी लें। चलो, चलो, तोहरे लोग बहुत दूसरे के बुराई करत हो, हम जात है यही लगवे। तो लोग बहुत बुराई करत हो, हम जात है ना, अब्बे देखी तो कैसे प्रधान ना सुनते हैं, कौन प्रधान हैं। आज ना सुनिहैं तो अब्बे देखो, उनका एक्को हुरमत ना छोड़ी, ना सुने। ए नाही मोर जिज्जी, नाही, झगड़ा उगड़ा ना किहो जिज्जी, जानत हो झगड़ा लड़ाई करे कुछ हौ ना जिज्जी, कुछ ना हौ। अरे जवन बात बन जाए, बात बनाए से, झगड़ा करे से ना बने मोर जिज्जी। जाओ पहिले चोना मोना लगाए के खूब निक्के के बतियाए के उनसे बात बनाओ जिज्जी। अरे हम जानत है दखिनहा, तो लोग ना डेराओ तोहरे लोग, हम्मे पता हौ ना कि प्रधान से कैसे बतियाए के हौ। अब्बे देखो हम बतियाए के आइत ना, चलत है, ठीक हो, तो लोग चलो तैयारी करो, अब्बे देखो प्रधान हम यहीं, चलो जल्दी से। ठीक हो, जाओ बतियाओ, हमें लोग जात है तैयारी करीत है, और जाओ जल्दी से आओ बताओ। अरे प्रधान कैसे न मनिहैं, हमार नाम है मोटका, अब्बे देखो। और एक ललका से कहि दियो हो, ललका के तनी तैयार कराए लिहो तो सब जने होइ जाए, खो 10 दिन कमाए लियो। हाँ भौजी, हम जात हैं, ललका भौजी से कहत हैं, जाओ तू।